बेटा, फट्टे खान खड़े होइए। जी सर। उत्तर प्रदेश का राज पशु कौन है? सर जी, बारहसिंगा। शाबाश बेटे, शाबाश। बेटा लल्लू, आप खड़े होइए। उत्तर प्रदेश का राज जी, सारस। शाबाश बेटा, शाबाश, बैठ जाओ। बेटा, आप खड़े हो। जी सर जी। उत्तर प्रदेश का राज फूल कौन सा है? जी सर जी, कमल। गलत। हम यही पढ़ा रहा है, माँ बापा यही बताए नहीं। कमल राष्ट्रीय फूल है, राज फूल पलाश है, याद कर लेना। क्या है राज फूल? पलाश का फूल। वाह वाह, बैठ जाओ। बेटा फलक, खड़े होइए। उत्तर प्रदेश का राजकीय चिन्ह कौन सा है? सर जी, मछली और तीर कमान। वाह वाह, बैठिए। चलिए, आप लोग हाजिरी दीजिए। अनस। फलक। Yes sir. Lallu. Yes sir. Danish. Yes sir. गिन्नी। सर जी, वही ना आया है, छगड़ी चराए गया है। चवन्नी, क्यों नहीं आए हैं? हम पप्पू खेते में गन्ना छोले गए। गन्ना छोलने गए हैं? 10 दिन से नहीं आ रहे हैं, उनसे बता देना, अगर लगातार 15 दिन नहीं आए, उनका नाम कट जाएगा। सर जी, हम बहुत कही थे, लेकिन वो कहा था जाए नाम वाम काट दें, हमें पढ़े लिखे के नाहीं है। आए, ऐसा कह रहे हैं? कहिन ही, हम पढ़े ना जीबे, जौन सर जी कह पइहें कह ले हैं। आए, इस तरीके से कहा? कहाँ गन्ने का खेत है? बस चलो सर जी, यही के पकड़वाए दी, ज्यादा दूर नाहीं है, यही ठिर काटा था गन्ना। चलो फिर चलते हैं, देखते हैं। चलो। वाह, खड़ा है, फांदी लागत। चलो, उठो। हे बप्पा, आवत है बप्पा, आवत है। फांदी उठवा। आवत है, आवत है, अरे आवत है, आवत। का हो आवत है? का आवत है? मास्टरवा, अरे आवत है। मास्टर साहब, वद्द चोन्निया भागत है, वद्द चोन्निया भागत है। रुको बेटा चवन्नी, रुको। चवन्नी के पापा, जमीन में पड़े हो। तोरे जाती। हमरे जाती हम का करी? गरीब आदमिन के है जीना हराम कइ दियो मास्टर साहेब। आए रहेन, गन्ना काटित रहेन, चार पैसा पइबे, तू हियो तो आइ गयो। लड़का हमार भाग गया हमरे ऊपर फांदी बहाई के। तनी भैया उठवाओ तो बताई मास्टर के यहाँ। दिमाग खराब है मास्टर साहब तोहार? ई स्कूल होय? हम तो तोरे काम में ना जाते देखलान दिन दे। दुई रोटी कोनो मेर खा चाहित है, वहू माफत है। भाग गा, अब हम पिछड़ जीबे, तो ठेकेदार हमें पैसा दी? चवन्नी के पापा, हमार आपके कोई दुश्मनी है? दुश्मनी नाहीं है तब का है? का है तब हमरे खेते तक का आइ गयो? जब हम कही दिन अपने लौंडा के स्कूल ना भेजबे, तो रोज काहे से नहीं भेजत? यहाँ खेते तक आइ गयो। तोरे इतना सरकारी नौकर थोड़े हन, स्कूल में पढ़ावे ना पड़े, यही खातिर खेते खेत घूमत हो। हमें पता है सरकार का चूतिया बनावत हो, घूमे मारे खेते आए हो। चवन्नी के पापा, ऐसी बात नहीं है, आप गलत समझते हो। मैं आया हूँ आपके बच्चे के लिए। आपका बच्चा पढ़ने में तेज था, 10 दिन से स्कूल नहीं आ रहा है, तो मैंने सोचा कि चल के देखें वहाँ पर क्या हुआ। 10 दिन ते आवन ना है तो घूमन नाहीं है, हमरे साथे गन्ना कटावत है दिन भर। एक महीना के कटौनी है गन्ना खाली, 2-4 हजार कमाई लेबे, फिर लौंडो के भेजबे, कहूँ तुसे हम बाहर हन। ऐसी बात नहीं है, जो लड़का पढ़ा है वो भूल जाएगा। आप मजदूरी करिए, फुल टाइम में बच्चे को स्कूल जरूर भेजिए। का यार मास्टर साहब बकाए हो, जो अपन काम करो, तेरे स्किल के सहारे हमें काम मिली? ठेकेदार दूसरे आदमी को बुलाए ले, गन्ना कटावे लगी हैं। अच्छा तो एक बात बताओ चवन्नी के पापा, तुम मजदूर हो, तुम भी चाहते हो कि चवन्नी मजदूर बने? हम तो चाहित है हमार लौंडा डीएम बन जाए। किस्मतिया में होई तब तो बन पाई, जब किस्मतिया में मजूरी लिखे तो डीएम कहाँ से बन पाई? तोहार किस्मत रही बन गयो मास्टर, या कापी लिए खेते खेत घूमत हो। अबे जी हो, दस्तखत बनाए घरे चल दे हो। कोई ना कोई बहाना चाही तोका रोज घूमे खातिर। हमरे किस्मतिया में यहाँ हमरे लौंडो मंजूरे बने के लिखा है, उ मंजूरे बनी। कई जन के देखा कि के लड़के का बन पाए नहीं। पूरा गौवा तो पढ़े जात है, कोई बन गया है तो बताओ। लागत है घूस, हम घूस पात ना दे पेबे नौकरी में, तो उससे नीक है मजूरी करे के तो अभिन से सीख ले। एक इसने बता दिया कि आपका लड़का कुछ नहीं बन सकता है। किस्मत वाले नौकरी पाते हैं, किस्मत से कुछ नहीं होता है। जो मेहनत करेगा वो नौकरी पाएगा। ठंडे दिमाग से सोचो चवन्नी के पिताजी, इतना छोटा लड़का कितना कमाता होगा दिन भर में? कुछ नहीं कमाता है, लेकिन फांदी तो उठवाई देता है। आप देखो, मजदूरी करत हो, कितने परेशान हो। अगर आप पढ़ाई लिखाई लेहो तो आपके लड़का भी कुछ बन जाए। मजूरी करे के हम नाहीं रोकित हन। स्कूल खाली 4 घंटे के लिए लगत है, उनका तो स्कूल भेजो, जब छुट्टी पाओ तो मजूरी भी ले जाओ। कल से 15 दिन का छुट्टी है, कल से उनका गन्ना कटाओ। ये बस जौने दिन स्कूल खुले उस दिन लड़का का स्कूल भेजो। कुछ उका बनाओ, जिम्मेदारी हमार है। सोचो आपो लड़का कुछ नौकरी पाए जाए तो आपकी मजदूरी छूट जाए। ना नौकरी पाए तो कुछ बेहतर काम कर ली, दुकान खोल ली, पर बन सकत है। हर चीज में पढ़ाई की जरूरत है। पढ़ियो तो तोहू मजदूर बनिहो जिंदगी भर, तोहरो लड़का बनी और लड़का बनी मजदूर जिंदगी भर। तो सारी पीढ़ी तो मजदूरी में चले जाए। सरकार सारी व्यवस्था कर दिहिस है, खाली तू बच्चे का स्कूल कुछ दिन के लिए भेज दो, आपके लड़का भी पढ़ जाए। समझावत तो मास्टर साहब तू नीके हो, हम बहुत शर्मिंदा हन। अब अपने चवन्नी का जरूर स्कूल भेजबे, हमें समझ में अब आइ गा है। अगर जो लड़का के पढ़ाए लेबे तो तुरंत ना मास्टर बनी, वही घूमी दिन भर। महीना भरे पे गड्डी रुपया लाई, बैठ के हम गिनबे। वाह चवन्नी के पापा वाह। ले मास्टर साहब, तनी गन्ना चूसो। बहुत बहुत धन्यवाद। गन्ना के कटाई आप लोग कैसे लेते हो? 55 रुपया कुंटल गन्ना कटाई परत है। यही 55 रुपया में यहाँ उठाए के यहाँ ट्राली पे लाद दीन जात है। एक बीघा में कै कुंटल तक पैदा हो जाता है? 60-70 कुंटल पैदा हो जात है। ट्राली के भाड़ा कितना पड़ा था मिल तक ले जाए? 1600। 1600 रुपया ट्राली वाला लेते मास्टर साहब, 60-70 कुंटल लाद लेके चला जात है। नीक रास्ता होत है तो 80-90 कुंटल लेके चला जात है। तो समझो 4000 रुपया बीघा कटाई पर गा, 1600 रुपया ट्राली वाला ले लेस, बीघा के पीछे 6000 रुपया कटाई में लाग गा। तो एमन किसान के का बचत है? मास्टर साहब, 350 में गन्ना बिकात है, तो 70 कुंटल के जोड़ ल्यो, कै रुपये बिकान? 24,500 रुपये के एक बीघा में का गन्ना बिका, 6000 रुपये मन कटाई निकल गए, 17,500, लगभग 18,000 रुपया बचा। तो मन कोई खर्चो लाग जात हो वो में। अरे मास्टर साहब, 6-7 हजार रुपये एमा लाग जाती पूंजी। ये तो बहुत अच्छी बात है, एक बीघा में 10,000 रुपया बचत हो जात है। कहत तो मास्टर साहब ठीक हो, लेकिन सबसे बड़ी दिक्कत ई है, ई गन्ना बिका जात है, लेकिन ई साल पैसा दे या पार साल पैसा दे, 13 साल पैसा दे, ई नाय पता रहत है। पार साल के बिकान गन्ना अभी पैसा नाय दिहिस। किसान थी पैसा नाय है, लेकिन उधार ले ले गन्ना कटवावत है। बहुत बेचारे मुसीबत में जियत है। बस बस, यही बात हम तुमसे कहलवाना चाहता था। अगर ये मुसीबत से बचना है तो अपने लड़कन का कुछ पढ़ाई लिखाई बनाओ। बिल्कुल मास्टर साहब, अब समझाए दिए हो, अब बिल्कुल चवन्नी के स्कूल भेजब। तोहूँ लोग भैया अपने लड़कन का स्कूल जरूर भेजो, अपने चवन्नी तना मजूरी ना करवाओ।